सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान। ठीक है, हम जा रहे हैं, हाँ? हम जा रहे हैं। ठीक है, ठीक, बाय, बाय। अभी मत जाइए, 2 दिन और रुक जाइए ना, छुट्टी ले लीजिए 2 दिन। अरे, छुट्टी नहीं मिल रही है, 26 जनवरी आ गया, उसको ड्यूटी पे जाना जरूरी है। 2 दिन रुक जाइए बस। नहीं, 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 जाने दीजिए, फिर जब 26 जनवरी बीत जाएगी ना, फिर आएंगे हम, ठीक है? जाइए। हाँ। दादा, दादा, पूरा गांव वालन के गेछ लिहेन आतंकवादी, का बताए भैया, ई का आइ गए, पूरा गांव छेक लिया। चलिए अपने बेटौना मना कइ दे, ड्यूटी 2 दिन बाद जाए ना, पूरा गांव वाले गेछ ना रहिए, दादा, दादा। छोड़ के चल गइला हमके तू पियाऊ, रहत 2-4 दिन काहे चल गइला पियाऊ। अरे दादा, दादा, ए हियाँ बैठी है। हे, हे दुल्हनिया, हे! हाँ बाबू। अरे लंठू कहाँ गए? वो बाबू ड्यूटी गए। ड्यूटी गए? हाँ। रोकू नाही? अरे रोकत बहुत रहे, ना रुके। अरे दादा, दादा, का बताए, अब कैसे हो, समझे नाही आवत है। का बाबू? अरे उठ, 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 तै खड़ी हो। का पता बा? पूरा गांव वाले के घेर लिहेन, आतंकवादी आइ गहन गांव में। कहाँ, अपने गांव में? हाँ, अपने गांव में आतंकवाद आइ गहन, पूरा गांव घेर लिए हैं। अब बताओ, पैदल चला गन स्टेशन जहीं 2 किलोमीटर दूर जंगले जंगले की, हाँ। उनका रोकत रहन कि अभी जिन 2-4 दिन रुक जा, कहाँ नाही जाबे। अरे जाबे का बताए, अब वही है, यहाँ दिन खराब बाटे, ड्यूटी जाए, 2 दिन रुक गए होते, ड्यूटी छुट्टी कर दियो होते। का कहीं समझावत रहे, समझबे ना रहे। इन 26 जनवरी आए, 26 जनवरी पे आतंकवाद आए, घुस गए गाँव में। सर, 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 इधर सुन, सर, सही खेत ओत में गेहूं जाए जिन ते यार। नहीं, अरे नहीं, सुन, नहीं, हाँ। ते घरे में रहो, खिड़की में से दरवाजे में ताला लगा के रहो, बैठी रहो। हम जाए, कहूँ अगर मिल जाए, उनका मना कर दे, रुकवा ले, लिया, लौटाई दे, हाँ? ठीक है। ठीक है? ठीक। हाँ, जो, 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 घरे बाहर निकला जिन। ठीक है। अगर कुंडी खड़काए, तो निकला जिन, हाँ? ठीक है। अरे दादा, दादा, कहाँ हेरी और का हम? अरे दादा, दादा। आराम, आराम, आना। देखो, उधर, उधर देखो, कोई नहीं दिख रहा है। इस बार 26 जनवरी पे सारा हिंदुस्तान जला के राख कर देंगे। पूरा हिंदुस्तान, इस गांव में पूरा आतंक फैला देंगे। एक भी बच्चा या बूढ़ा कोई नहीं बचेगा, एक को चुन चुन के मारेंगे। कहीं दिखा? नहीं, कोई नहीं दिख रहा है। ऐसा करो। हाँ। आगे चलो। चलो, ऐसे, ऐसे, ऐसे चलो, ऐसे। चलो, चलो, चलो। चलो। थोड़ा उधर देखना आगे पीछे। उधर चलो, उधर चलो, उधर चलो। हाँ। आ जाओ। रुको, रुको, रुको। ये देख रहे हो? पे हम दोनों लोग चढ़ के, हाँ, हाँ। दोनों लोग खड़े होके, तुम उधर देखना, हम इधर देखेंगे, चलो, ना? देखते, चलो, चलो। चलो, चलो। पूरे सारी गाँव पर नजर रखना है। हाँ, चलो, चलो, चलो। पीछे देखना, देखते आना, कोई दिखे नहीं। आ जाओ। हुजूर। हाँ। पहाड़ तो बहुत ऊपर है। हाँ, आओ, आओ। देखो, तुम पीछे देखो, मैं आगे देखता हूँ। यार, इस गांव में कोई है ही नहीं। सुनो। हाँ हुजूर। तुम इस तरफ गांव पे नजर रखो, मैं इस तरफ गांव पे नजर रखता हूँ। ठीक, ठीक है। और ऐसा देखना, अगर कोई बूढ़ा, बच्चा, लेडीज, चाहे जो निकले, कोई गांव में दिखाई नहीं दे रहा है। लगता है हम लोगों के डर से सब अंदर घुस गए अपने अपने घर। हाँ। हाँ। कोई दिख रहा है, हमको लग रहा है। कहाँ पे? वो देखो। कहाँ? वो, वो, वो। हाँ, कोई आ रहा है, आने दो, आने दो। ऐसा करो। हाँ। रखो निगरानी चारों तरफ से, ठीक है? हाँ, हाँ। और कोई आए, पहले भूजो उसको। तुरंत भूजो। हाँ, और उसके बाद उसे सीने में ना इतनी छर्री मारो, गोली इतनी छर्री मारो कि साला वो दोबारा लायक दिखेगा नहीं। हाँ, हाँ, सही कह रहे हो, कोई नहीं दिख रहा है, कोई नहीं दिख रहा है ना? हाँ, दिख नहीं रहा कोई। लगता है हम लोगों के डर से ना सब लोग अंदर घुस गए हैं। हाँ। हिंदुस्तान में कितना जिगरा है जो कोई दिख नहीं रहा। चलो बे, नीचे चलो पहले। ऐसा करो। इस गांव को ना चारों तरफ से घेर लेना। आओ। ठीक है। आओ। जो भी आज दिखा, सबको जला के राख कर देंगे। कोई नहीं दिख रहा है। ये कहाँ गया यार? पता नहीं कहाँ है। वो आ रहा, ले लिया। पता नहीं क्या कर रहा है वहां पे। हम तो चले परदेस, परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। मुजफ्फर अली। ये ताई अली। इधर आओ पहले। ठीक है। इधर पहले, इधर आओ। वो दिख रहा है क्या? हाँ। लग रहा है, कहाँ है? ए, रुको, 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 अरे, बंदूक मत मारो। देखो पहले, एक हिंदुस्तानी पुलिस वाला आ रहा है, देख रहे हो ना उधर, पहले देखो। हाँ, हाँ। इसकी इतनी हिम्मत, एक भी कोई गांव में दिखाई नहीं दे रहा, लेकिन ये साला आ रहा है ना। इतनी इसकी औकात। हाँ, पहले आने दो, चलो आओ, आराम आराम चलते हैं। पहले भूनेंगे हम इसको। पहले भूनेंगे नहीं, पहले पकड़ेंगे उसे। चलो। आओ पहले। चलो, चलो, चलो। आराम से, आराम से। आराम से, हलवा आराम से चलना। हाँ, साला ये कहाँ पे आ गया? हम तो चले परदेस, चुपचाप आना। परदेसी हो। ई रास्ता। ए, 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 ए। हाथ ऊपर कर। हाथ ऊपर कर। चल पीछे, पीछे चल, पीछे चल। चल पीछे चल। आवाज पीछे चल, पीछे चल। चल, घुटना, घुटना तोड़, घुटना तोड़। कहाँ घूम रहा है? बैठ नीचे। नीचे बैठो। हाथ पीछे कर ले। बैठ नीचे। हाथ पीछे करो। पीछे करो। ये रे, तेरी इतनी हिम्मत, कोई भी गांव वाला बाहर नहीं निकला, कोई भी एक परिंदा भी बाहर नहीं निकला, और तू एक मामूली पुलिस वाला हो के गांव से बहरे आया, वो भी जंगल में घूम रहा है। हम तो हैं हिंदुस्तानी। हाँ। हम हिंदुस्तानियों के पास जितना दिमाग होता है ना, उससे ज्यादा खराब होता है, ठीक है? इससे पहले इतना मारो, इतना मारो, इसकी चीख सारी हिंदुस्तान में सुनाई देनी चाहिए। मारो पहले। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, अरे हिंदुस्तान। मुंह में गोली मारेंगे। हाँ? तुम लोगों को इस बार 26 जनवरी तो नहीं मनाने देंगे। ये सारा गांव हम लोग ना ऐसा एक शमशान घर बना देंगे। शमशान? शमशान तुमको बनाने नहीं देंगे। बस। हाँ, हम तो उड़ा देंगे। चल पीछे हाथ कर, पीछे हाथ कर, पीछे हाथ कर, ए! पीछे हाथ कर, हाँ? पीछे हाथ कर। चल, हमारे देश का राष्ट्रीय गान यार। बोल, बोल। हम लोगों का नहीं आता। नहीं आएगा, नहीं गाएंगे। बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। जिंदाबाद। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। चाहे जितना मार ले, हम लोग राष्ट्रगान नहीं गाएंगे। ए, मुजफ्फर अली। अरे नहीं गाएंगे, नहीं गाएंगे। चल, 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 गाना गा, गाना गा, गाना गा ना। ये इतनी गोली मारेंगे दिमाग की तुम्हारी ना। चलो। ए, ऐसे, इसके तरह।